बोलत त ऐसे बाड़ी जैसे कि जगह इनका बाप के हा। ए, हमरा बाप के नाम मत ला। कुछ भी कहा चंदा, लेकिन जब तू खिसियालू तो बहुत सुंदर लागेलू। हाँ। लगम ना, भगवान हमके फुर्सत। No, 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 no. ये अमित। बताओ। हमें यार एक ठो थार लेक बाय। खरीद लियो। लेकिन यार थोड़ा पैसा कम परत बाय। कितना? जितने का आवत। हेलो। हाँ, ठीक बात है, तू आपन सुनाओ। हम तो बढ़िया हन यार भैया। का? भैया, भैया, हम तो आप बहुत बड़ा फैन हैं भैया। हाँ, ठीक है, ठीक है। अरे भैया, सुनबो, बहुत बड़ा, मतलब, हम तोहार हर वीडियो देखी, हर वीडियो लाइक, कमेंट, ठीक है, ठीक है, ठीक है। सब चीज जात है भैया। भैया, वैसे एक चीज पूछी? हाँ, पूछो, पूछो। भैया, अपन नमवा बताए दियो। क्यों रे? नहीं यार, बता दियो। अबे सारे, तो एकदम दादा पागल वागल है का? का भाई? हमका बताइन धान में यूरिया खाद छोड़, धान एकदम लग्गी होइ जात है। ठीक तो बताई नहीं। हम अपने होए वाले मेहरारू को खवाए दिए। क्यों रे? ई का होई का? अब वाकई मुँह से फेंकू निकलत बा। अब कुछ भवा बा का? तो दादा के नाम, तोहे नाम हम FIR न कर बतायो। ए भैया, राज दे ना। हम फंसा दे पूरे गाँव फंसो पे छोड़ो। कैमरा मैन जल्दी फोकस करो, हमारी मेहरारू आ रही है। You got me high like a spaceship. You're always at the tippy top of my list. किसका आया है? चार महीने के सामने बेइज्जती करा। मोबाइल मांगत रहे, नहीं दियत रहे ना? का भाई? अब जौन में हम भाव बनाए हो? हम मोबाइल खरीद ले, बप्पा मोबाइल खरीद ले, जौन दिखाओ तो मोबाइलिया। जौन में रील बनवाई ना, इसका है तुरंते वायरल। ई कौन मोबाइल है? इमार रील बने, मन नेट ही ना चले। नेट हुआ था इमा। और का? तेरा नेट बा? तो साइकिल में लागत वही वाला? साइकिल में नेट नहीं लागत। रिचार्ज पर 300 का करावे के पड़त है। और बड़कनी में ई छोटकनी ना चले भैया। हमारे पप्पा आपका चूतिया बना दिन का। तो के दहरा पाएगा, बनाए लीन चूतिया।